माई रे, माई रे, माई, बड़का, बड़का, बड़का आवत है, बड़का आवत है। का कहत है? बड़का आवत बा। सही में? हाँ। हे दुलहिन, रहइ दे पाथै के, बाद में पथाई जाए। पाथ है। हाथ धोल चला, हाथ धोल चला। ला धो भौजी, धो। माई हो। हाँ। जानत हऊ, बरवा कटवा ले ढिलवा तबहू काटत है। थोड़ा ढिलवा निकारत हऊ। जब एक महीने नहाबे न करबा, तो खजुआए ना। हाँ, अब तो जना नहाए लाग गई, पहले एक साल नहीं नहात रहे। देखा तुम कितना रूसी मार पड़ गया बाटे। का नावा धसावत हऊ? नावा नाय धसावत ही, कुल निकारत ही, देखा। माई, हमें आशीर्वाद दा, हम जाते हैं शहर अब। खुश रहा भैया। जाते हैं? हाँ। माई गोड़ धरा, हमार गोड़ न धरबे? तू तो यार छोटा था, तो गोड़ धरी। चला ठीक है, लेकिन एक साल पहले आया ना। हाँ, ठीक बाटे, देखा जाए, जैसे काम चले वैसे करब। काम न चलत, बेगारी पे जाया, नाका वाला काम किया, मजदूरी किया, लेकिन घरे आया ना, ठीक है? हाँ, ठीक बाटे, जाबे नाका उका पे। हाँ। तू सुनता हो? माई के ना खाना समय समय देहे जाओ, गोड़ हाथ मीजे जाओ, ठीक बा? और बकवास जिन को हमारे माई से, हाँ? हाँ, हम जात है तब, हाँ? हाँ? रोवा जिन, जात ही है। का रोवा तो जना जाता है दुबई, सऊदिया जाता है 6 साल में ही। रोवा जिन, हम जाते भाई, हाँ? हाँ, जा, अब तू जा, निकला। जनन का 20 दाएं का परे। रोवा जिन, नाटक जिन करा, जात हन कमाई। हाँ, जा, जवन आए का कही जात है, घरे में देखा का बा, का नाई ने। जा काम करा। माई हो। हाँ। बड़का के बियाह करा दी, हमरो अगर बियाह करा दी, दोनों ठीक रहत। हाँ, बड़का कमात दो चार पैसा, तोहरो कमाए लगा, तोहरो बियाह करा देई। मेहरारू हमार बेचारी पता न कहाँ है, सर्दी पाला में जड़ात हो, अगर बियाह करा देबू ना, तो ओकर लायक सोप जड़ाए ना। हाँ, तो बहिन के तोहरे ज्यादा टेंशन धरे बाटे, कमाई उमाई नाई। का रे पगली आगे घूम के? भटोदरू हमका पागल जिन कहा, तू खुदे पागल है, ढपोंगे बैठे हैं खटिया के जूता पहन के। हाँ, आ गया घूम के। हमका तो हरदम चिल्लाता थू माई हो, ए, ढपोंगे सो गया है, इनका दुलारत है ऊपर हो के। हाँ, दुलारत ही है। हमरे भूख लाग, हमका खाना चाहिए। अब भूख लाग बा तो जो देख तोर भौजी बनाए होई, उनका कहे है तो घरे में से निकली ना आवे, पता नहीं का कहत हैं, जो देख। जो हाँ, देख। जात ही। माई हो। हाँ। तोहार हम जानते दुलारे के लड़किया है, हमसे काम वाम ना करावा करा। तो कौन काम है तू कर देता है? हाँ, ढिलवा निकारा। ढिलवा निकारा। कहीं तक नहाए जावा करा, जौन है तुम्हार रूसी पड़ गवा बात है। अब एक एक साल में नहाब। एक एक साल में नहाब। खिया जाए दहिया तो। माई हो। हाँ। भौजी हवा सोवत है इनो लड़के बेडे पे। आ जो देखता ही। रुका जाते उनका आज हम बोझा बनाओ जाए सही। उनका कहे काम करे के सोवत है जो देखता है। का रे? उठ! हे भौजा, हे, हे भौजा, सोवत हऊ, इहाँ चला, माई बुलावत हईन। चला। चलता ही। आ, यहीं सोवई। कुछ काम बूत के बा ख्याल? चला। चलता ही, करी थे। का रे तोरे जड़ात ना आइबे, स्वेटर ना पहिन पावत है। देवाए हो एको स्वेटर उटर? नहीं, तोहरे अटबई नहीं करे, घूमे से खलिए नहीं पाउबू। अच्छा। ननका? चल, जा। चलबू, सोवत हऊ माई रे। हाँ। या अंदरवा जाके खर्राटा लेत हईन, सोवत हईन 6 महीने, भइयन सोरसठ आइन। खर्राटा लेत हईन, काम धंधा नाई ने। बताओ का करी? हाँ, गोबर काढ़े के बा, पानी डाले के बाटे। और हमका खाना ले आए, हमरे भूख लाग बा कालिन से। और सुना, पूरा दुआर ना अच्छे से बहार के लीप दिहू, हमार दोस्त अइहैं, ठीक बा? चला ठीक है। हाँ। कोई डाई दे और गोबर काढ़ ला। जात है। माई हो। हाँ। ये ज्यादा इनको डावे ना, भाई, ऐसे चले गई, हम जाते इनका देखब। हाँ, जो, जो। हाँ। पीछे पीछे देखत रहे। बच्चा तो एकदम पगलाने, इनके जाता देखे। अरे जाए दो। चुप रहो। मन बढ़ाए हो भले। मन नाई बढ़े है, चल जौन है, चल देख खाना वाना हो जो लेके। हाँ, जब बुढ़ाए जाबू ना, मरहिन तब सही रहे। खाना लेके नाई खाई सकती ना पुनः। हमारे हाथ में गंदा लागो, ले आई दे करा, बताते हैं। का बताई, एकदम से दिमाग खराब हो। जे जने हमारे घरे में है, ते जने कामे ओसकावे भरे खोत हैं, ते जने फरमाइशे करी हैं। हे खाना दे दे, हे ई बनाई दे, हाउ बनाई दे, दुआर बहार दे, गोबर पाथ दे, कोयर डाई दे, बूढ़ा के त अलगे चुरत है। दिमाग खराब होई गए। लखा तू हूँ सही भुकवाई। ए भौजिया, ए। का हुआ है? ई का करता हूँ? कोयर डारता है। तो कोयर डार तो निचवा मटिया में कोयर डावत हूँ, निचवा गिराया हूँ कोयरवा। कहाँ नीचे गिरे बाटे? हौ कुल कोयरवा, पर्वत कोयरवा, सम्मय कोयरवा, निचवा गिराया बाटू, और ओकर देखते दूरिये से लुकावत हूँ। अगर हम आए न होइत, हमें का तू डाई दे कोयर, चला तोहर माई शिकायत करते, चला। उ मारत है कि नाते लुकाए हैं। चला तू बता दे, चला। तू चला, तोहर माई से हम शिकायत करते ही। आग लगावत है ना। चला बस। चला, चला, माई से बताई थे। माई रे, ए माई। का हुआ है? अबू। हाँ। इनकर सहूर देखत हऊ? का भा? सारा कोयर ना, सारा कोयर हऊ तक बहरे कुल गिराएन, और करियाई भैंसी के ना दूरी से कोयर ऐसे बहावत रहिन, ऐसे, ऐसे लुकावत रहिन। नहीं अम्मा, झूठ बोलत है ना, हम दूरी एक नाते फेंकत रहे, उ मारत लुकाई झूठ बोलता है, इनका मायने हम देखे अपने आँखी से। खाए ले जात रहा तोहका भैंसिया, खाए ले जात रही। अच्छा, एकर का मतलब, अगर भैंस मारे दूर से भागबू कर, दूर से चल रहा था पहले से। कौनो काम इनका कह दो, ओकर ढंग से ना कइ पउतिन, ओकर सही से काम करी। और पहले इनका सहूर देखा, जबान लड़ावत है, ज्यादा अगर जबान लड़ाबो ना, जैसे उनका हमसे भगाया है ना, वैसे तुम भगाई देब। ये सीख के आई नहीं ना, और का करही? मोटका भैंसिया अपने नैहरे में ऐसे करत रहे नहीं, आज ससुरे में वही करत है नहीं। ठीक है, जा, जा दुआर बहारा, अच्छे से बहारू, बढ़िया से, एकदम जीभी से चाट लिहू, ऐसे चाट लिहू, जेके एकदम चमकत रहे दुआर, हमार कहे दोष है, ठीक बा? जा बहारा। चलो ठीक बा। हाँ, जा। जा जल्दी से, करा। चल, तोके भूख लाग होई, खाना दे दे। हाँ माई, बहुत भूखा नहीं। माई, हम कब से तोहसे मांगत आई खाना, तो इनका दे दो ढपमाऊ के। तो लइ नहीं पाऊ है। एकदम सब पागल होइ जाते हैं इनके बतिये सुने सुने। अपने 10,000 के नाते बैग उठाए के चला गन परदेस कमाई हमका छोड़ के। इन्हन हमें खात हैं करोई करोई। कौनो खाना मांगी, कौनो कहीं झाड़ू लगा, कौनो कहीं। हे भौजा। कहूँ भाई। का करता हो? झाड़ू लगावत है। झाड़ू से लगा जात है? तब कैसे लगाई? दुआरे से बाहर जात है? और कैसे बाहर जात? मार तो पूरा खन के दुआरवा बहा देता हूँ, ठीक है? कहाँ खनत है? ये दे, झाड़ू ये दे। ऐस करता हूँ, ऐस, ऐस, ऐस करो, दुआर खनाए ना। झाड़ू जो है ना, प्यार से, ऐस। ऐस प्यार से लगा, प्यार से झाड़ू लगा जाते, ठीक है? चलो, तोहर माई से कंप्लेन करते, चला, पकड़ा। अरे, तो हम कायदे से लगाए ही ने। चला, माई के बस, चला। चल बो। चल दही। चला। इधर आओ। साइकिल ना रहत, खन बहाए रहो। साइकिल लाई दिए तो ओकर एक पैसा की इज्जत ना बे। कुल देखा कितना मोर्चा गवा बाटे। ओकर लइयो पोंछ साफ कर। माई, हम घरे ना रहे, तुहिन पोंछ देवा करा। घूमे से खलिए नहीं पाबू, हमहिन पोंछ देबे। लइयो इधर। मारत रहत ही। हाँ, मारत रही थे। खाली घूमे के कहि दे इनके, उनके घरे बड़ा निक लागत घूमे में। कहाँ पोंछी? हमरे मोहना पोंछ दे। तोहार ना आदत खराब होइ गई, बहुत ज्यादा तू मनभर होइ गई है। पोंछ जल्दी से, साफ कर। जब देखा तब उहे बदमाशी। आवा, आवा, तू बताई था, आवा, आवा। माई रे। का बा भैया? इनका देखत हऊ? अब काउ करी नहीं? इनकर सहूर देखा, इनका दुआर बहारे कह रहे ना। हाँ। गएन पूरा दुआर ना कुल खन दे बाटिन। हे भगवान, एकदम जीव भी आई अब हमार। इनके कौनो सहूर ना, इनके दुआर बहारे के सहूर ना, इनके कोई डावे के ना, खाना बनवे के ना, बर्तन माजे के कौनो सहूर ना, इनके कहते या तो भगा देवा जात। काउ करी? काउ करी बतावा? आखिर तुसे जौन बतावत हत तौन त करत ही। ए, चुप! जबान लड़ाऊ माई से। सहूर से करा, कौनो काम आराम से करा, ठीक से। इनाय ठीक है कि करता ही बस खाना पूर्ति करत है, बस टाइम पास। ननका कहे रहा ना कि माई से जौन है बहस जिन करू, जौन हमार माई कहीं करे जाऊ। सारी गलती तोहार है, वहूँ पगला का जिन दो घरों का निकाल दिहू और इन्हों निकाल दे घरे से। अरे भैया बेटवा हवई। अरे तो बेटवा है, तो ए सोत बेटवा, मतलब फालतूगिरी करी है। काम धंधा सहूर सीख ल, कायदे से करा करा। माई हो। हाँ। जितना माटी उधर बाहर के करे है ना, पूरा लइला पटवाओ भियान। हाँ, कितनी मेहनत लाग बाटे, ओमे करेजा दुहि गयो बाटे। हाँ। हे माई, साबुन चुकि गयो बाटे, मंगवाई दे तू। के साबुन मंगवाई देती? अबे तो पिछली साल ये एक बट्टी मंगवाए रहे। चुकि गयो बाटे, खत्म हो। चुकि गयो बाटे तो साबुन एक ठेका ना ले है, रे ही मंगाई ले। खेतवा में बार रे, उहे ले लुही से नहाए धोए लेकर कपड़ा बहुत बढ़िया साफ होत। साबुन लगाइया हो, साबुन, साबुन लगाई तू बनबू बड़का सुंदरा का, 20 बट्टी साबुन पर देहिन छोपत हूँ, ठीक है? काली माटी। कुछ ना है, ठीक है? तू जौन माटी ना है, उसरा वाली माटी, उहे लगा के नहा, उहे से कपड़ा धोवा, उहे से सब काम करा, ठीक है? कहाँ से हम लाई? तो का लाई दे? अच्छा सुन, हाँ। जौन पियजिया लगावे करा खेतवा गोड़ान कि ना गोड़ान बा? ठीक है, चला हमसे अपन बाऊ बन के सोब। अब तू जा जानता हूँ, जौन पियाज वाला खेत नहीं बा, ओका जा बढ़िया से खेत बनाऊ, और ओमन एक घास ना रहे, चूखुर अच्छे से बढ़िया से कुल बीन लिहू, और ओकरे बाद जानता हूँ, ओका ना अच्छे से ना हेंगाई दिहू, तब ओमन पियाज लगाऊ, ठीक बा? जा, जा, कुछ नहीं था, जा, जा। जाता ही। जा गोड़ डावा, हमसे ये बटोर ले भाई। हाँ। भैया, साइकिल ही पोंछ दे हमार। अब आया तो पट्ट से मारब। भौजी आई ना, उन्हें साइकिल पोछवा लिहू। हाँ, बहुत सही। माई हमका झूठे मारत रहत हिन हरदम। तोहसे सभे से ना एकदम हमार जीव भी आई गयो बाटे। हटा, बैठे हमका। चलता का है, नागवत घरा बा? तू तो गुआऊ ससुर और उबियो आया, चल सारे नहीं के। का हुआ है? बिट्टी कहाँ गई हमरे? तोहरे बिट्टी? हाँ। ई का कहा तो पहिले? कहा तो हमरे दीदी कहाँ गई? अरे तो बोझवा निचवा ही धई दे, तोहरे दीदी बाटिन। ननका, ए ननका। हाँ भाई। ये देख ना, दुल्हनिया किए से आई हैं। कौन दुल्हनिया के आ हो तुझे? हमरे दीदी कहाँ गइन? कौन दीदी? कौन दीदी? हाँ। अरे जौन बाटे न हमरे दीदी। का उससे का लेके आई है? खिचड़ी लेके आई है। चला ठीक है, जाते बुला के लाई थे तोरे दीदी के। हाँ, जा बुला के लेके आवा। हाँ? तो सर, हाँ? तोर भाई हट गया? हाँ। चला ठीक है भाई, यहाँ का हाथ से देखे तब भाई। यार सही से बोला। खड़ा रहा, गब लिया के आवत बनाने का। हाँ। ए मरे माई रे, इतना काम करत करत हमार करिहाँई टूटि जात बा। अरे मोरे माई हो, हमार महतारी बाप जौने घरे कई दिने हमार एकदम से करम फूट गया बाटे। करत करत हमार कहते जिंदगी बेकार होइ जात बा। ए भौजा, हियाँ बैठी हो आई के? तोका घरे से पठाए बाटेन माई होई कि पतोहिया हमार काम करत हो, खेत बनवत होए, और हियाँ तू मजा लूटत हू, हाँ? कौन मजा लूटत ही? खेते में करत ही है। और ई तू खेत गोड़े हो, हाँ? और के गोड़े बा? मारे हो एकदम ऊँच खाल ऐसे करके बहाई दे हो, ठीक है? एको ढंग से गोड़े ना, तोरे सहूर ना आइबे। तोहार महतारी बाप बिल्कुल संस्कार ना सिखाए हैं, ठीक है? तो करत ही और कैसे करी? अरे तो कर दो, ऐसे कही जात है ऊँच खाल। ऊँच खाल नाई होत बा, समथर करत ही। ज्यादा बोलबू? चला, ये तोरे नैहरे से पता न के आइब, ठीक है? हमार भैया होई। तोहार भैया न सैया न कौनो तोहार होई सेटिंग वेटिंग, ठीक है? रे टकलाहू, सही से बोला। जबान लड़ाबू, टकलाहू सही से बोला। हम जब बियाह करे भैया के, तो तोहार कौनो भाई नहीं दिखा रहे हैं। अब कहाँ से तोहार भाई पैदा हो गया ना? बाटे न, तू देखे ना होबा। चला घर, चला, चला घरे। हाँ, चल। चला घरे। सहूर ना, ना, खेत गोड़े, ऊँच खाल के बाटे न। चला, चला, माई से बताई, चला। चला, आज तोका पिटवाई थे। का भैया, तू से खड़ा हट गया, खटियो बैठे, हम पानी लेके आवत है। ठीक बा। अरे भैया, का गाड़े हो, गुड़ तान के रखे हो, पानी लेके आवत है, पानी सानी कुछ ना पिया जाए, ठीक बा? बात खत्म। मैं देखत हूँ। ए महारानी, कुछ बा घरा में मीठा और गुड़ बाटे जौन पानी पियबू? पहले इनकर सहूर देखा, जैसे इनके बाप जौन है देहे हैं सोन पापड़ी और राबड़ी, जौन है ये चाभा इनकर दोनों भाई। उसमें खिचड़ी धई देत गया ना, अब चला जात जा। हाँ, चला घरे सवेरे निकला सबे टाइम से। भैया, तू से जात जा, हमार बुढ़िया बहुत खराब बाटे। हाँ, माई खराब बोलबू? का कहीं भैया? का दे, हमार बुढ़िया बड़ी खराब बा। ढेर जिन बोला भाई के आगे। ठीक दीदी, जात है, ये है ना, मिठवा ना ले पाए है, कुछ माई पैसे देहे से, है ना, ले लू आपन। चला ठीक बा। ठीक बा। हाँ, अरे गुंगल ससुर जाबा। चला। भाग ऐसे। सारे पता न कहाँ से आगल पागल। करे ई बताओ हे। का बा? भौजा बनी हो, ओनन तोहार भाई रहन, तोहार यार रहन? हमार भैया रहन। तोहार भैया रहन? और का? हियाँ ला पैसा दे। पैसा। अरे पैसे का करे बा? हे, दे। मांगत बा ना, छोटका दई दियो का? पैसा। भैया मांग दे पैसा बा। चुप रहो। जा, जा घर में जा, जा काम साम कर, जा। हमार माई दे रही, दे अब दे। देही माई तोहार, माई तो दे है ने। समझा होई कि अब जा देखा खाना वाना बनाओ, इधर आ, इधर आ, देखी। अब आए देखवाओ। जाते ही मैं कहा गेंदा लेब खेले खातिर। पहले इधर आओ, देखी। हाँ। गेंदा ज्यादा जरूरी बाटे। जैसे घरा नजदिकात बाटइ है, वैसे हमार गाड़िया फाटत बाटइ है। अब वहाँ माई देखे, कहे एक महीने में घरे भागी आयन। अब मरबो करे, छोटका भाइयो और सान के है तो और मारे पगला सार। अब का करी, डेंगू फैल के हमार थोड़ी गलती बाटइ है, पूरे शहर में डेंगू फैला बाटइ है। अब वहीं मर जाए तब रोबो कर देने सब, होए जाता ही मार नहीं दुई गोजी चले, लेकिन घरे जाता ही हम। हाथ ना डोले तो जल्दी जल्दी पाथ ले। पाथत तही। पानी डाल फटाफट सान के पाथा। पाथत ही। सहूर बा नाई केसो का, बस लबर लबर कह दे करे के काम चोरई में। माई रे, माई रे, माई, बड़का, बड़का, बड़का आवत है, बड़का आवत है। का कहत है? बड़का आवत बा। सही में? हाँ। हे दुलहिन, हाँ? रहाई पाथ है कि बाद में पथाई जाए। पाथ है। हाथ धोल चला, हाथ धोल चला। ला धो, भौजी धो। बस का भा माई? भौजी चला, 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 हम चला, चला, तू फालतू परेशान, तू काम साम ना करा करा। हाँ, हाँ। चला। चला। का होई? चला, आज बात काम उम जिन की हो तू। आवा। हे बिट्टी, खटियो गिराओ। कहाँ चली अम्मा? कतौ ना, बैठे। किस खटिए बैठा होता? अरे बैठे। भौजी बैठे, भौजी बैठे। तू जानता हो, आज के बाद कौनो काम साम ना करा, थक जात हो, ठीक है? अब तोका कौनो काम ना करे के, लाओ तोहर मूड़ दबा देई। अरे मार मूड़ ना फिरे छक्काऊ। अरे तबो दबा ले। अरे का बात है यार? दबो आइले। माई पा लागी। खुश रहा भैया, आई गया। हाँ माई, आई गए हम। बैठे। कहा था हे बिट्टी, जे तैं चाय बनाई दे, जे भैया आई हैं चाय होई बनाई दे। हमरो चाय बनाने यार सब। हे दुलहिन, जा तू आराम करा, जा। लाओ भौजी गोड़ो दबा दे। नाही रात छोटका। जा, जा, जा तू आराम करा, जा। जा आराम करा, घर में जानता हूँ। अब आज के बाद काम साम जिन की हो जा। जा। बैठ जा भैया। हाँ माई। का हो, कैसे बड़ी जल्दी चला आया तू? भैया यार, वो था, हमारे जो डेंगू फैल गया रहा ना, हमरे डेंगू होइ गए, तबे चला आए हैं। तो माई कहे रहे ना, एक साल बाद आया, कैसे एक महीने में चला आया तू? अरे, तो हम मर मुरा जाए तब? हम कहते वहीं मर गया था, चाहे बिलाइ जाता, चाहे रोड पे, चाहे जैसे होता, हम से देख ले दूर से। देखा तो माई कैसन बोलत बाटे है। हम जानत हई मेहरारू बदे दीदे नाई लागत रहा, तबे भाग के चला आई होए। नाई माई, सही में हमें डेंगू फैल गया रहा है, हमरे डेंगू हो गया, 4 दिन एडमिट रहे हॉस्पिटल में। अच्छा चला ठीक बाटे, जा तू। ज्यादा बोलबा बड़ भर तू, ज्यादा बोलबा। माई यार, तू छोटवा भाई के कैसे बड़वार बना था हमेशा। जा माई के लेके सोवा, ठीक है, जा। अच्छा, जा सोवा। रहा, जा भैया आराम कर, थका होबा, जा। हाँ माई, जाता ही हाँ, है। जा आराम कर ले। जा सोवा। वाह, ले, लौट के आया ना एक महीने में, बढ़ाए बाटू। इतना चिल्लात हा वहीं, वो कुछ बताई दिए, हमका मार मार काम करावत रहिन, तब का करबे? का बताए दे, उतना ओका हड़काए बाटी ना, बतौबे नहीं करे, ठीक है? हड़काए बाटा। हाँ। इतना हमेशा ना बोल जाता ही, बड़वार भाई हैं तहार। का हो के सोवत हो, हमरा खुश नहीं हो का तू? तोरे आइब नाई, तोहर महतारी बहिन, अउ को जे तोहर भैया हमार खूब अगत किहेन, इतना अगत किहेन, तोसे का बताई? अरे का बतिये है बतावा? खाना पानी पूछबे नहीं करे, उहे काम, उहे काम, उहे काम करावत रहे दिन भर हमें। अरे देखे तो हाथ मूड़ उड़ दबावत रहा ना भाई के, सब बैठे रहे न, मीजत रही है बहनी गोड़, और भाइयो जन मूड़ दबावत रहा तहार। उ तो तोका देखावे के नाते इतना करत रहे ना। हमार तोहार भइयो जौन छोटका बा, हमें मरबउ करत रहा। सही में? और का? तू जौन है, एको दाईं फोन ना लगाई पाओ, हमरे लगे फोन लगाई बताई दे। तोहार माई जौन है, हमका खाना पानी ना पूछे, उहे कमवे और उसकावई। लेकिन हम कहा थे, तोहका देखे बैठी रहू है, महारानी की नाई। उ तो तोहका कहा थे, देखावे के नाते करत रहिन उतना, कि ताकि हमार बेटवा कुछ बोले ही नहीं हमका। हमारे ही तोहका, हाँ? और का, चला पुछाई दे क्या? चला ही लगते, चला इनका सब बताई था भाई हम, सब हम बताई थी ने, हमारे मेहरा कितना अगत के हैं ने सब। और सुना, हमार दुइ ठे भाई गए रहन, उन्हन पानी दाना कुछ पूछे नाई। तू आओ बहरे, आओ बस। उन्हन के खेद देन। ना, आओ तो बहरे, हम बताओ थी ने, कैसे है हम। आवा। चलता ही। आवा तो। इतना दिन खाए के खूब घूमे है, अब एका पूरा काट जावे आज। का बैठी है, तोराई के है? ए माई हे, उठा तो। का हुआ है? हमें परदेस भेज के हमारे मेहरारू के ऊपर तू सब जुलम करत आ गया है। कैसन जुलुम रे तोरे मेहरारू के ऊपर? दिन रात खटावत गया है, काम कराए, खाना पानी दिए नहीं, मेहरारू माँ झुरे काटा है बाटे एकदम। हाँ, तब रे तहिन तो सही कहत है, बिना खाएन तू जियत बाटे। पागल आ गया तो दिमाग खराब बा। पागल साले, तै चुप रह, ना मार टकला फाड़ दिया तोहार बा। जब यार तू आया, अपने समनवा देखा रहे, इनका हमसे मूड़ दबावत है, गोड़ दबावत है, हमसे सारा काम इनका करता है, बिल्कुल इनका कौनो काम छुए ना दे हमसे। अब इनका एकदम अपने हमसे आँखी पे ले बाटी, आँखी पे। दिखावटी करत है, हमरे आज बात किया है। मेरा झूठ तुम्हारा बताया बताई देता है, बहुत झूठ बोलता है तू। भैया, हमसे कौनो झूठ नहीं बोलते ही, सारा काम इनका हमसे कुछ छुए ना दे, इनका हमसे इनके बिस्तर पे खाना पानी कुल दे बाटी। कुछ नहीं देत ना, कुछ पूछते ही नहीं रहे खाना पानी। रोवे लाग हमरे आज बात झूठ बोले हो। आए तब कहते मेहरी गुलाम तो है ही है, मतलब मेहरारू एक दाईं कह दिया, ओका विश्वास कइल है ना, हम पैदा कइ केतना बड़ा करे है, ये तोर जौन है विश्वास ना होत हमरे बाती पे। हाँ, हाँ, माई तोका पैदा करेस, तोका हगास, मुतायस, शौचायस, तोहार कपड़ा लत्ता धोएस, इतना बड़ा आज हो गया, और 4 दिन तोहार मेहरारू आए, अपने मेहरारू गोर हो गया है। अरे, तू तीनों जने सताए आ गए, तीनों जने मिल के। ए, टकलाऊ, ज्यादा जिन बोला, बताए ते मोटका भैंसिया तू आग लगाए दो हो। आग ना, तू सही आग लगावत आत गए, ठीक है? अच्छा, चल, ठीक बने, तोरे मेहरारू के हम सबे सताए है ने, जौने गोड़े के तैं आई है, इही ले आगे अब्बे वापस हो जाए और उही के लिया जाए, आँखी के सामने से दूर हो जाए, दोनों मिली जो ऐसे। तोका त हम बड़ी सीधी जानत रहे, लेकिन तू इतना निकले ना, तोरे काटे लहार ना आइबे, ठीक है? ए, ए, बोल जिन, अब्बे मारो तोका ससुर हम, हम मेहरारू को अपन लिया जाते हैं अपने बम्बई जो, में, हाँ। जो लिया के, जो। हाँ, तू सब ही मरत जा। उही बदे, उही बदे तोर दीदा नाई लगत रहा, उही बदे भाग के अउबे के रहता है। हाँ, हाँ, हम जात है, जात है लिया के, हाँ, ठीक है? जा। हाँ। जा, तू निकल जा, जा। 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 ले, ले, एक जने चला गया ना, हम बाटी, हमरो अगर बियाह ना करबो, मौन चला जाब। ला, हम का करी? कहत रहे ना, इतना जिनों का जौन है, हर बार बोला कर, तब तो माई हम जात ही देखे, माई हम ओकरे पीछे जात ही है। हाँ, तो हमारा बियाह कर नहीं देना, फिर हम ओकरे नहीं भाग जाब। हाँ भाई, तू से चला जा, हम अकेले घरे रहब, अपने नाम लिखा के चलो, पूरे। हाँ, मार देब ना, भाग, चला घरे। अब ई लकड़ी फकड़ी भी यहाँ कटे। चला। करे त ई बताओ। का हुआ? तोहका सही माई ओई ये सतावत रही नहीं, भाई ओई हमार? और का, तोहार कसम खाए कहत ही, ओसे बहुत सतावत रही, हमका परेशान करत रही, खाना पानी कुछ पूछबे नहीं करे हमका। चला ठीक बाटे, माई निकाल दे बाटे, कहाँ चला जाए? चला एक आध महीने तोहरे नैहरे रह लेबे, तब कहता चला जाए, व्यवस्था देखा जाए शहर वहर। नैहरे का करे चलबो, वही ठिकान नाई ने। चल ठीक बा, तोहरे बहनियरे चलब। उहू ना ठिकान बा। तो जब कतहूँ ठिकान नाई बाटे, चला कतहूँ भीख ऊख मांगा जाए, रोडे पे सोवा जाए, और का करबू? चला, अब तन माई निकालिन दे बाटे, घरे ना जा सकित। चला आवा।